जिज्जी, हाली हाल चलो, ना तो जो कहूँ घाम होइ जाए तो घसियो न छोलत मजा आए। चलो चलो बड़की जिज्जी, हमरे वही सरपुतिया खेतवा मइहाँ चला जाए। सरपुतिया उखाड़े लायक होइ गवा है अब, और वही में से छोल लीन जाए, बहुत घास है सुन्नर सुन्नर। अरे बड़की जिज्जी, हो देखो, ऊ क्या मेहरारू हुआ रुआवत आवत है अपने गदहरवन का लइके। कहाँ बहिनी? अरे वाह देखो बड़की जिज्जी, वाह खूंटी के घरा कइहाँ आवत ही, वाह गदहरवन का लइके। अरे हाँ रे झिनकी चमेलिया, ऊ केकर मेहरारू हुआ रोता आवत ही बेचारी। जाइत है हम, ये उछिन्नी गाड़ू रहे अकेले, चाहे दारू पिए चाहे गांजा, हाँ नाहीं तो दुनिया बहुत फैला रहे, कहूँ चली जाब हम। हे अम्मा, हे नानी हियाँ भाग चलो, बप्पा बहुत गंदा है, हम सबका बहुत मारत है। अरे बड़की जिज्जी, चिन्हियो कि नाहीं चिन्हियो? अरे बहिनी, ई तो राम लोटावन के मेहरारू हुए, चटकीला बहिनी, चटकीला। अरे बड़की जिज्जी, वही राम लोटावन, जौन कहियो कहियो दरुइया पी के वही नलिया में लोटत मिलत रहे अपना सबका। अरे हाँ झिनकिया, हाँ सही पकड़ियो रे, सही, वही राम लोटावन। हमें तो लागत है बड़की जिज्जी कि राम लोटावन के मेहररुआ रिसिया भागी जात है, लागत है झगड़ा वगड़ा किहिस है का? पूछो बड़की जिज्जी तनिका। अरे ई बताइ दो बहिनी कि रोज हइया काटू दारू पी के अइहैं तो झगड़ा नाहीं तो का हुआँ कीर्तन हुए? हाँ सही कहो बड़की जिज्जी, जब संझा सबेरे दुपहरे तीनों टेम पी के धुत रहत है तो मेहरारू झगड़ा करबे करे। अरे बहिनी चटकीला, काहे रोवत हयू? अरे लड़कवन का लेके कहाँ जाती हयू? अरे ई बताओ चटकीला बहिनी कि मालिक से तोहे झगड़ा वगड़ा भय है का? अरे बहिनी, वो भगवती का लूटू कौनो मालिक हुए, ऐसे मालिक चूल्ही भार मइहाँ चला जाए। अरे बहिनी, उन्हें खाली दिन रात पिए कहि दियो, और ना मेहरारू फिकिर और ना लड़कियन का फिकिर। इहो मेर केहू के मर्द होत है बहिनी? अरे बहिनी, अब घर में कौनो चीज घट जाए, कहि दे का लाइ दियो, तो बहिनी भगवती का लूटू है, उठइहैं डंडा मारे लगिहैं हम्मे। अरे बहिनी, वो तोरे ऊपर हाथ उठावत है, मारबो करत है तुहैं? अरे हमार बड़की जिज्जी, वह दशा हमरे घर के रोज है, रोज झगड़ा होत है हमरे दुनो जन का, रोज मारपीट होत है। अरे हमार बड़की जिज्जी, ओका भगवती माई हेंगाई के लिहा जाए, हमें तो जौन मारत है उ मरते है, और भगवती गाड़ा हमरे नानन गदहरन कइहाँ धई के कूट दियत है। बड़की जिज्जी, जब तीन तीन लड़की है ही, तो खर्चा ना लागे, भगवती गाड़ू कुछ लाइ दियत तो नाहीं है इन्हन कइहाँ। अरे बहिनी, जब वो भगवती का लूटू कुल दरुइया मइहाँ खर्च के देथे रुपयवा, तो लड़कवन कइहाँ का लाइ लाइ देहैं? हमरे कहे से तोहरे विश्वास ना पड़े बड़की जिज्जी, लेकिन हमरे घर में एक मूठा दाना ना है कुछ कि अपने लड़कियन का कुछ बनाए खवाए देई। आज हम 3 दिन से उपास हैं बड़की जिज्जी। अरे मोरी मैया रे मैया, सोनैया, ऐसे तीन ठो लड़के तोहरे और 3 दिन से आज बेचारे भूखे परा है। अरे हमार बड़की जिज्जी, तुसे काव काव कही, अब जो हम केहू टोला पड़ोसी घर से मांग लाई ना, तो हैया काटा हमें और मारत है, और जेकरे घर से मांग के लेके आए थे ना, वहू गरियावत है। अरे मोरे बहिनी रे बहिनी, ऐसे मनई कहे ना तो अनछोला बांस लेके पीटाए। अरे बहिनी, हम तो जानत रहे कि राम लोटावन भैया खाली खाए पी के यही में रहे, लेकिन ये तो दर कमीना निकले बहिनी। अरे हमार बड़की जिज्जी, उनके अस मनई ना दिया बाती लइके हेरबो तो ना मिलिहैं पूरे दुनिया मइहाँ, जतना वो कमीना है। जाइत है बड़की जिज्जी, कहूँ चली जाबे, चाहे अपने अम्मा यहाँ चली जाबे और चाहे जहाँ चली जाबे हम, लेकिन ऐसे तो जरूर चली जाब। अरे बहिनी, कहाँ चली जाबो? और नैहरन चली जाबो तो कै रोज रहबो नैहरे में, अपने बताए दियो। अरे बहिनी, दुख में है, नैहरे चली जाबो तो कौनो बात ना है, ठीक है, लेकिन और कहूँ जाए तो सोचियो ना। हाँ, और नहीं तो का बहिनी, कहूँ और न जाए, दुनिया इतना भली ना है जितना तू सोचत हयू। अरे हाँ हमार बहिनी, मनई मदद कम करत है और मजबूरी के फायदा ज्यादा उठावत है। हम तो तुसे यह कहते चटकीला बहिनी कि कहूँ जाओ आओ ना, चलो उनसे दहिजरू पुतऊ से ये डट के मुकाबला करो। अरे हमार बड़की जिज्जी, कौन मुकाबला उनसे करी? उ दहिजरा पुतवा कुछ सुनते नाहीं है, खाली मारे पुतारू होइ जात है, नाहीं तो जैसे कुछ कहो। तो तुसे यह कही था बहिनी कि कौनो मेर इन्हें लड़कन के जियाए पाल लियो, अब कुल बड़ा हो जइहैं ना तो तहार कोहिर कट जाए, कोहिर, और ना भगवती गाड़ू कहिया तो मार के खदियर देहैं। हाँ बहिनी, जैसे लड़के बड़ा हो जइहैं ना, तैसे जब चार लाठी मरिहैं उन्हें ना बस सुतारे हो जइहैं। काव कही बहिनी, हमार तो दिमगवे नाहीं तनिको काम करत है, कैसे रही कैसे ना रही, कहाँ जाई कहाँ ना जाई, समझिन मा नाहीं आवत। हम तो यह कहबे बहिनी तुसे कि घर द्वार छोड़ के ना जाओ, ना तो घर द्वार तहार जाए बिलाए। हाँ, और नहीं तो का बहिनी, जैसे घर द्वार छोड़ के चली जाबो, खेती बारी है तहार, भगवती गाड़ा वह कुल बेच बाच के पी डारे। एक बात तुहे और बता देते बहिनी चटकीला कि समस्या से जितने भगबो ना, समस्या उतने बड़ी हो जाए तोहरे लिए। तो का करी हमार बड़की जिज्जी, हमार तो अकिलिया नाहीं काम करत है, उससे उछिन्नी गाड़े से तो हम एकदम से परेशान होइ गए हैं। हम तुसे कही थे बहिनी कि तू एक काम करो, अपने गेदहरन का लेके अपने घरे जाओ। अरे बड़की जिज्जी, वही उससे लड़ झगड़ के कौनो में निखर के आयन है, अब कौन मुँह लगाए के लौट के जाई हम? अरे बड़की जिज्जी, अब जो हम लौट के जाब ना तो हैया काटा हमें फिर मारे और कहे कि काहे जात तो रही, फिर काहे लौट के चली आई है, नाहीं तो बहुत कूटे हमें। अच्छा? हाँ हमार बड़की जिज्जी, वो बहुत खराब मनई है भाई, तू ढंग से ओका जनतियो नाहीं। अच्छा तो ठीक है, तू आगे आगे चलो और पाछे पाछे हमहू सब आइत है, देखी तो कितना खराब मनई है। चलो बहिनी, अगर तुहे मरिहैं तो तुहू मारियो, अगर तुहे गरियइहैं तो तुहू गरियायु। और नहीं तो का बहिनी, तू है, तोहे तीन ठो लड़के हैं, जैसे हैया काटो तोहे मारे पहिया उतारो हुइहैं, तैसे चारों जने उनके पहिया लपटियाए जायो। करके कनो वनो झटोटो उनका उखाड़ लिहो, और चाहे वो लड़ाई कइ के दिए, चाहे झगड़ा कइ के दिए, चाहे मारपीट कइ के दिए, लेकिन खर्चा तो उन्हीं से लिहो बहिनी तू। तीन तीन गेदहरे पैदा कइ दी ना तो खर्चा वही लाइ दिए, चाहे जहाँ से लाइ के दिए। बहिनी माने ना, आज उनसे लड़ी लिहो ढंग से। और नहीं तो का बहिनी, अगर ना मनिहैं तो कहि दियो कि यही लागे हम जाइत है थाना पे रिपोर्ट करब तोहरे नाव से, और बढ़िया खूब कूटा जइहैं वही थानवा मइहाँ वही। फुरा हो बड़की जिज्जी। और नहीं तो का बहिनी, मार के आगे तो भूत जब पुलिसवा लगइहैं जेलवा में चार बिया, तो बस मनई होइ जइहैं वही। चलो अम्मा घरे, अरे बप्पा तोहें आज फिर मारिहैं, तो मारब उठाए के गुम्मा, उनका खोपड़िया दगी जाए। अरे मोरे बहिनी रे बहिनी, ई तो बहिनी एक्के दिना में कुल कहानिया खतम कइ दे। अरे नाई हमार भैया, यही में नाई कहा जात हवे, तहार बप्पा हुए। ऐसे बप्पा हुआ थे, जब हमार बप्पा हुआ सरऊ तो काहे ना हमार सबका खर्चा बर्चा देते हैं? आ? काहे नहीं देते हमार सबका खर्चा बर्चा? ए अम्मा, ए, तै चिंता ना कर, जब हम बड़ा हो जाबे ना, तो बप्पा तोहें मरिहैं, तो उन्हें उठा के पटक दिया सरऊ कहिया। देखत हो बड़की जिज्जी, देखत हो जौन हैया काटा कुल बक्कत है ना, वह हमार गेदहरो सीखे है। ए बहिनी, जब बाप आए घर में दारू शराब पी के, मेहरारू कहिया मारे और गरियाए, तो वह लड़के सिखबे करिहैं। अरे बहिनी, अब स्कूल जात होते, पढ़त लिखत होते, तो यही में थोड़ा ना बक्कते। अरे का करी बहिनी, जब हमरे खाए के ना अटत है, तो कौन मेर हम इन्हें सबका पढ़ाई? अब तुसे जौन कही तो बहिनी वह करो। चलो तू आगे आगे, हमहू सब पाछे पाछे चलित है। हाँ बहिनी, चलो आज इन वारा न्यारा होइन जाए। अरे बहिनी, छुई मुई ना बनो, काली माई बनो, काली माई। फूलन देवी बनो बहिनी, कि देखते भरे में चार जने कांपे। सही कहा तू बड़की जीजी, तू सब है। आज हम कतना दिन से इनसे भगवती गाड़ू से भागते हैं, 6 महीना नाई बीतत है, नैहरे पहुंची रही थे हम। कि तो ये भगवती गाड़ू सुधरिन जइहैं, कि तो फिर घर द्वार छोड़ के भागिन जइहैं यहीं से। चलो बहिनी, कम से कम अतना देर से समझाओ, समझाओ, तोरे समझ में तो आवा। जात रहन बहिनी घास काटे, लेकिन आज घास काटे भइगे कैंसिल। अब इनका ई समस्या निपटाए के तब्बे हम दम लेबै। आज हमार भैंस भूसे खाए ले निस्ता। जा बहिनी तू आगे आगे और पाछे पाछे हम सब आइत है। अरे बहिनी, रामलीला वाली बंदूकिया लइके लड़के एतना जोश में चलत है कि जान पड़त है जैसे असली हुआ है। अरे बड़की जिज्जी, भले बाय, कम से कम देख के डरइहैं तो। अरे बड़की जिज्जी, आज के एतना तो कहियो दम में नाई भवा कि ओके हैया काटे के कहियो हम सामना कइ पाई। आज हिम्मत आइ गए है जिज्जी, तो आज उनका वारा न्यारा कइ के तब हम रहब। हाँ बिल्कुल बहिनी, बिल्कुल, डरात तो हइये नाई है, आज उनका डट के सामना करे खाए। अरे मोर बहिनी रे बहिनी, गेदहरन के चड्ढी हइये नाई है, आ ये भगवती गाड़ू ओलर के अंग्रेजी पियत है। अरे बड़की जीजी, इनका रंगबाजी तो देखा, के शेरवानी पहिर के हीरो बना है। और ले हाल बहिनी, गेदहरे भूख के मारा तड़फत है, और ये भगवती गाड़ू संडिल पहिरे वाला रहा है। नीक भयउ हरामजादी चली गए, अब तो दिल खोल के पियब दिनों रात, संझा सबेरे दुपहरे तीनों टियम झाँव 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 हरामजादी लगाए रहत रही, मूड खराब कइ दियत रही। मेहरारू छोड़ के चलिन गए, अब केका खातिर कमाबे करबे? भगवती के लूटू नहीं कहिया, ही मेर कहत है जैसे हमें कहे कुल कमाए कमाए दियत रहे। इतना हमरे खेत बारी है, घर दुआर है, और बर्तन भाड़ा है, ब्याहे के बर्तन भाड़ा सब है, कुल एक एक ठो बेचब ना तो हमार 4-5 साल निखर जाए, बढ़िया हमें होइ जाए दारू पिए भरे का यहाँ। देखा तो बहिनी, देखा तो इनका भगवती गाड़ू का, तू घर द्वार छोड़ के जात रही और इन्हें कोनो फर्क नहीं पड़त है। अगर बहिनी तू चली जाती तो तहार घर द्वार कुछ ना बचे पावा, सब बिलाए जात, बेच के पी जाते। अब हम नाई, ये उछिन्नी गाड़ू बिलइहैं, अब इन्हें अंग्रेजी हम बहुत नीक के पियाइब। बर्तन भड़वा बेच बेच के दारू रोज मंगाएंगे, ठीक है? हाँ, ठीक है। आ, ई दरुइया बोलत ही का? हाँ भैया, ई दरुइया बोलत बाय। बर्तन भड़वा बेच बेच के दारू रोज लाएंगे। हाँ, ठीक है, तो बर्तन भड़वा बेच बेच के दारू रोज लाएंगे, पी के मौज उड़ाएंगे, कब्बो नहीं कमाएंगे। हाँ, पी के मौज उड़ाएंगे, कब्बो नहीं कमाएंगे। ठीक है? हाँ, ठीक है। हरामजादो धमकी देत है हमें कि छोड़ के तुम्हें भाग जाब, नीक भवा भाग गई छोड़ के हमें। अरे बार बार माँ खेत और घर हम बेचेंगे, पी के मौज उड़ाएंगे, कब्बो नहीं कमाएंगे। ठीक है? मार मार के सरऊ अब्बे छक्का तोर छुड़ाएंगे। हाँ? मार मार के सरऊ अब्बे छक्का तोर छुड़ाएंगे। चली रे झिनकी चमेली, हमहू सब चला जाए। नहीं बड़की जीजी, अभी यही ठहर रहा, इतना हिम्मत दे दी ना, बहुत है। अभी ना चलो सामने। बड़की जीजी, इन्हें सबका सहारे जरूरत ना है, अपने निपट ले हैं। अरे, ई सरवे पिल्लवे हमें देख देख के डरात रहे, अब आज कुल हमें धमकी दियत है। ज्यादा तो बोलो ना सरऊ, नहीं तो अब उड़ाएंगे, ठीक है? हाँ? ज्यादा ना बोलो हे सरऊ, अब्बे तुम्हें उड़ाएंगे, और थाने में फोन लगाएंगे, और अब्बे पुलिस बुलाएंगे। अब्बे पुलिस बुलाएंगे, तुमका जेल कराएंगे, ठीक है? सरऊ नहीं काय, अब्बे पुलिस वाला है, हमें जेल पहुंचाई है ये सब है। उठाए पटकब अब्बे तू सब छितराइन जाबो। उछिन्नी गाड़ू नहीं का, चुप्पे रहा, ना तो पे मारब तोहार टकलवा फूटिन जाए। हरामजादो नहीं का, तू हमें धमकी देबो, जे हमारे आगे बोल ना पावत रहा, ते हमार खोपड़ी फोरे आज। जो तू तीनों लड़कियन का भड़का लेके आए हो, अब चारों जन का मारब, अन्हराए जाबो सब जने। आओ, आज तू हाथ लगाए दिखाओ, पर ना तोहार खटिया खड़ी बिस्तरा गोल कर दिया, तो तू कहो का भगवती गाड़ू, उछिन्नी पकड़े तू है। अगर तुहां हम आज अच्छे ना कूट दिहन ना, तो हमार नाव चटकीला नहीं। अम्मा कहा तो उड़ा दे सरऊ कहिया। कह दे फाड़, कह दे। अगर हम पुइया चक्कू लाए हैं, एक्के चक्कर भोंकब सरऊ, तो सांस ना ले पाइबो फिर दोबारा। अरे मोरी मैया रे मैया, एन्हन तो पूरा गैंग बनाए का है। लागत है भैया भगाइन मैया भलाई है, ना तो कहूँ पूरा ना उड़ाइ दिए सरवे। अरे मम्मी, ये तो भाग है। भाग के जइहे कहाँ ये उछिन्नी गाड़ू? कही तो सरऊ सीधा लौट आओ, ना तो अब उड़ा देबे बंदुकिया से। लौटत हो कि नहीं लौटत हो? एक। नाहीं, आइ गएन, लौट के आइ गएन। अरे बप्पा रे बप्पा, दुइ बोतल अंग्रेजी मारे रहेन, यसकै उतरि गवा कुल मिनटों में, यहाँ कि पता नाहीं चला हम्मै। अब बैठ के मंतर ना पढ़ाओ। तब काव करी मलकिन? जाओ, चाहे मेहनत करो, चाहे मजूरी करो केहू घरे, चाहे जाए के बर्तन मांजो, हमसे वसे नाहीं मतलब है। लाए के हमें चाहे राशन दियो और चाहे पैसा दियो, हम लड़कन का कुछ बनाई खवाई। अरे मलकिन, अब यह जुनिया हम्मै के काम दे? हम एका नाहीं जानित है, तू चाहे जहाँ से जाओ कमाए लेके आओ। अगर तुहे ना कमाए के लायक हो तो वह बताई दियो। हाँ, ना कमाए के लायक, काव कइ लेबा तू हमार? आज तहार खटिया खड़ी बिस्तरा ना गोल कइ दिहन, तब तक हम मानब ना। चलो गेदहरे थाना, चलो चला जाए, रिपोर्ट कइ के आवा जाए। अरे अम्मा, थाना ना जाए कहिया छोड़ो, लाओ इन्हें यही सरौ कहिया उड़ाई दे, कुल झंझटिया खतम। अरे दादा रे दादा, कहाँ से इन्हन के इतना शक्ति आइ गवा? अब तो जौन ये कुल कहे वह हम मान लेई। अरे हे मलकिन, हे रहै दो, ना जाओ थाने वाने। नाहीं, नाहीं, अब रुकब ना, जब तक तुहे 4 रुपया देवाए ना देबे ना, तब तक हमरे जीव का ठंडक ना पहुँचे। अरे मलकिन, रहै दो, ना जाओ। अब हम चाहे बोझा ढोइब, चाहे हम रिक्शा चलाइब, चाहे ठेलिया चलाइब, चाहे हम जवन करब, लेकिन अब तुहे सबका कमाए खवाइब हम। अरे बाप रे बाप, दारू सारू जाए अपने ऐसी तैसी, परिवार है तो सब कुछ है। का हो भैया राम लोटावन, तू यही मेर होई गयो है दारू के पीछे दीवाना कि मेहरारू लड़का का केहू का तुहे फिकरिया नाई है? अरे काव कही बड़की भौजी तुहसे, हम संगत में यहाँ बिगड़ गए रहन। सब सही कहत है कि संगत से गुड़ होत है, संगत से गुड़ जात। अरे हे भैया राम लोटावन, जब मनई अपना सही रहत है ना, तब ओका केहू नाई बिगाड़ पावत है। कौन जरूरी रहा भैया तुहे ऐसे मनई के साथे रहे के? तोहरे मेहरारू रही, तीन ठो लड़के रहे, अपन घर परिवार देखते हो, तुहे खाए पिए थोड़े ना केहू मिनहा करत है। अरे भैया तनिका भर ढंग से कमाओ, अपन मेहरारू लड़कन का खर्चा देखो, और तनिका भर मन कहे तो पी लीन करो, वहाँ कौन हर्ज है, हाँ? थोड़े ना केहू मिनहा करत है। अरे बड़की जिज्जी, यह तनी तनी पियत पियत तो सभे बिगड़ता है, तनिका भर पहिले पिए के शुरू करत है, तब ई बोतल पर बोतल चढ़ावत है। नाही बड़की जिज्जी, अब हम इन्हें तनिको इजाजत न देबे पिए कइहाँ, अब ये तनिको भर ना पीहैं। अरे भौजी, हमार संगत बहुत बेकार होइ गवा रहा, यही से हम पिए लागेन। हमार जौन यार दोस्त रहे, जबरदस्ती हमें तनिका तनिका पियाए दीन करत रहे। अरे हे भैया हे, अगर तू ना पीतो ना तो तोरे मुँह में जबरदस्ती केहू ना ढकेल दियत। हाँ, और नहीं तो का भैया, दूसरे के दोष ना दियो। अब केहू तुसे कह दे कि जाओ अपन घर द्वार फूंक दियो तो का तू फूंक देबो? नाही भौजी, ई तो बतिया सही कहत हू तू। हे भैया हे, हमार कहा मानो तो ई दारू शराब और मांस मछरी में कुछ धरा नाई है, जानो कि नाही? अच्छी खासी जिंदगी जियो अपन, खाए के होए तो मेवा मिष्ठान खाओ और फल फूल खाओ, जौने से ताकत होए। ई दारू शराब पिए का पइबो? हे भैया, खुशी मना के अपने परिवार के साथे रहो, तहार अतना नीक परिवार है, आ काहे अपन जिंदगी रद्द करत हो और इनहु सबके अपने पीछे? हाँ भौजी, तू सही कहत हू, आज तू हमार आँख खोल दिहू। कान पकड़ी त बड़की भौजी, अब हम कब्बो दारू कहीं हाथ ना लगइबे। चाहे तू जवन कहो, लेकिन मन कहि जाए ना तो पीबो जरूर, चाहे तनिका भर पीबो। नाई नाई भौजी, अगर हमार मनो कहे ना तो दारू कहे तो बिल्कुल हाथ ना लगइबे, बियर चाहे पी लेई। अब कहा है तू बियर पीबो? बियर उयर कुछो नाई पिए के, बताए दीत है। अरे नाई नाई रे मलकिनिया, हम तो मजाक करते हैं, अब हम बियर सियर कुछो ना पीबे। अरे जब भैया लोग पियत है, ऐसे वहू समझ जाए तो कतना नीक रहा है। जवन मजा अपने परिवार के साथे प्यार से रह के है, ऊ मजा भैया दारू पी के नाई है। एक बात कहो तो हम लिख के चाहे दे देई। बाकी तो भैया बहन लोग तू सब समझदार हइये हो, हम आगे काव कही।